हेलो भैया हरेन, जय श्री सीताराम। आज एकादशी आटे और एकादशी के लिए हम आज फलाहारी पकौड़ी बनाए ही, जेकरे लिए सबसे पहले हम तेल गरम कर, ओमा जीरा और मिर्चा का हरे वाले तड़का दे दीन। तड़का थोड़ा भुन जाए देबे, तब एहमा हम टमाटर ऐड करब। दुई टमाटर बड़ा हम काट के छोटे छोटे टुकड़ा में रखे ही और ई तड़का में ऐड कर देबे। आज एकादशी आ, एह लिए फलाहारी बनाए ही, बहुत ही अच्छा पकौड़ी ई आलू वाली बने। टमाटर का जल्दी गले के लिए ओहमा हम नमक ऐड कर देबे। नमक जौन है टमाटर का जल्दी गलाए देत है। थोड़ा सा प्रेस कर देबे और एमा हम उबाल के छील के आलू रखे रहे मींज के, ओका ऐड कर देही। नमक डाल के फिर मिक्स कर देबे। नमक पहले भी डाले रहे, अबो डाल देही। स्वाद अनुसार नमक का प्रयोग करें। सेंधा नमक का प्रयोग करे ही हम और मिला देबे। थोड़ी सी धनिया की पत्ती ऐड कर देबे और सोन्हा होए तक भुनब कढ़ाई में। लोहे के कढ़ाई में बनइहे तो बहुत ही अच्छा बनत है। आलू तो हमारा तैयार हो गया है अंदर भरे के लिए। ऊपर से एक चम्मच हम हरी वाली चटनी डाल देब टमाटर के और एका मिलाए के रख देबे साइड में। इधर हमका घोल बनावे का है। घोल बनावे के लिए हम सिंघाड़ा का आटा लेहे ही एक बड़ा कप, ओमा हम धनिया, हरी मिर्ची, जीरा ऐड कर देबे, स्वादानुसार नमक ऐड कर देबे। सबसे खास चीज़ एमा ऐड करब उ आ सफ़ेद तिल। सफ़ेद तिल से बहुत ही अच्छा ओकर टेस्ट आवत है। मिर्ची चाहे तो आप अवॉइड कर सकत ही, लेकिन हम डाल देहे ही। अच्छी तरह नमक डाल के मिलाए लें और एक गाढ़ा घोल तैयार कर लें। एक चम्मच उहे चटनी जौन हम आलू में डाले रहे, उहे एहमा डाल देही और मिलाए देही। थोड़ा थोड़ा पानी ऐड करके तब एके घोल बनावे, नहीं तो एकदम पतला हो जाए। हमका गाढ़ा घोल तैयार करे का है। जौन आलू उबाल के और बढ़िया तल के रखे रहे, ओके छोटी छोटी टिक्की बनाए लेहे ही। अब एक एक टिक्की का हम वही घोल में डुबोए के और तेल में काढ़ लेबे। तेल का हम गरम करे के लिए रख देही गैस पे। और घोलो तैयार हो गया है, टिक्की तैयार हो गया। चला फिर बनावा जाए। घोल का थोड़ी देर ऐसे सेट होए के लिए रख दे, लगभग 10 मिनट, तो अच्छा फूल जात है। अब तेल हमारे गरम हो गया है। टिक्की का उठौबे आलू वाली और घोल में भिगोए के और डाल देबे तेल में। हमका एका सुनहरा होए तक तले का है। जब सुनहरा हो जाए तो ओका निकाल ले। आजकल तो अवध के धूम है, राम जी विराजमान होए वाला है कल। अवधी चैनल का बढ़ावे के लिए, अपनी अवधी भाषा के मोटिवेट के लिए हम ई चैनल बनाए ही। आप सबका हमारे चैनल अच्छा लागे, हमारे आवाज़ अच्छी लागे या हमारे भाषा अच्छी लागे तो लाइक का बटन जरूर दबाए दइहें और हमारे वीडियो अच्छा लागे तो शेयर भी कर दइहें। यही तरह गोल्डन होए तक तल के निकाल ले। फलाहारी पकौड़ी हमार तैयार ही है आलू वाली, बहुत ही टेस्टी, बहुत ही क्रंची बनी है। एका हम टमाटर धनिया के चटनी के साथ सर्व करे ही, आप चाहे तो मीठी चटनी के साथ भी सर्व कर सकत ही। यही तरह और पकौड़ी काढ़ ले और अब हम चलते ही एका सर्व करें। देख सकत ही कितनी अच्छी हमारी पकौड़ी बनी है। व्रत में एका आप यूज करें, बहुत ही टेस्टी लागे और सब आपके बखान करिहें। फिर मिलबे अगले वीडियो में, तब तक जय श्री सीताराम।